हाँ, तो कुलबुल सन ऑफ अनोखेलाल, जल्दी से कोर्ट को बताइए कि आप अपनी पत्नी से अलग क्यों होना चाहते हैं, किस वजह से आपने ये फैसला लिया है, कोर्ट के सामने बताइए। सबसे सीधी एक बात है माई बाप, हम इनसे खुश नहीं हूँ, नहीं खुश हूँ 1% का हम, यह लिए हम अलग होना चाहता हूँ। नाहीं नाहीं हजूर, ये साफ है साफ झूठ बोलत है। हमरे गाँव में 100-150 घर है और 18 साल के लड़कन से लइके 80 साल के बूढ़े तक सब हमसे खुश हैं। इनका पता नहीं का माछी छींक मारत है, तो हम का करी साहब एका खातिर, हैं? तुम ही बतावा का? ना भरोसा हुए तो पूरे गाँव के आबादी बुलाए के सबके गर गवाही कराए के का फाइनल कर ले रही लागे। कैसी बात कर रही हैं आप मोहतरमा? अरे, ये आपके पति हैं, इनका खुश रहना ज्यादा जरूरी है, गाँव वालों से ज्यादा जरूरी इनका खुश रहना है। ये तो गलत बात हो गई। माई बाप, अब तू ही देखा का कुल, तू ही फैसला करो। जहिया से बियाह भय है हजूर, तहिया से हमरे जिंदगी में गरहन लाग गए है एकदम से। हम बहुत ज्यादा दुखी हन और हमार यही लागे ग्वारा न्यारा कइ दो, नाहीं तो यही बिल्डिंग पर चढ़ के अब्बे कूद पड़ब यही। नहीं नहीं कुलबुल जी, कूदने फांदने की कोई आवश्यकता नहीं है। देखिए, ग्रहण तीन तरीके के होते हैं, सूर्य ग्रहण, चंद्र ग्रहण और पाणि ग्रहण, जिसमें सूर्य ग्रहण और चंद्र ग्रहण की एक निश्चित अवधि होती है, 2-4 घंटे के बाद समाप्त हो जाते हैं। लेकिन ये पाणि ग्रहण जो होता है, ये एक बार सिर्फ लगता है जिंदगी में, उसके बाद आजीवन इसका हटना असंभव के बराबर कठिन होता है। समझ रहे हैं ना बात को? इसलिए अब जो कुछ हो गया, उसी के साथ ढल जाइए, इसी में भलमनसाहत है, नहीं तो कहीं भी शांति नहीं मिलेगी। समझ रहे हैं मेरी बात को? हमें कुछ समझावे की जरूरत नहीं है। शांति ना मिली है हमें, कौनो बात नहीं है। हम दूसरे केहू के हेर के अपन गर्ज निभाह लेब, लेकिन इनके साथे हमार गुजर बसर नहीं है, बिल्कुल हइये नहीं है। हमार निपटारा कइ दियो, वही कही था। समझावे बुझावे की कौनो जरूरत नहीं है, हम बहुत समझाए बुझाए के देख लिया है। अरे, हम उस शांति की बात नहीं कर रहे हैं भाई, आत्मा की शांति की बात कर रहे हैं। शादी कर लिए हो, पत्नी मिल गई है, अब शांति के साथ जिंदगी जियो। कोर्ट का समय बार बार जाया मत करो। मने तू पढ़ लिख के साहेब भव रहा कि घूस पात दे के हियाँ तक पहुँच गयो है हो? हाँ? अकिल ना है तोरे बोले के। वनही आत्माराम के मेहरारू शांति के वजह से हमरे घर में इतना बयम्मर हो रहा है। ठीक है? रहा ये शांति के साथे, रहा मुड़वा काट के इनके न लइगन बहायन गलाम तो कहो हमसे, आए है शांति के साथ रहे। हमरे जीते जी शांति का नाम इनके जब जबानी पाएंगे तो उनका जबान काट ले साहेब, तू जानते ना है भैया मैं। गजब की बेवकूफ औरत है। अरे, उस शांति की बात नहीं हो रही है भाई, यहाँ मन के शांति की बात हो रही है। ऐसा है कि मिलाड को कुछ मत कह देना तुम, नहीं अभी जेल हो जाएगी यहीं से, 1 मिनट नहीं लगेगा तुमको जेल भेजने में। हम पहिलन से जानत रहन, जो सपना घटिया, हम ऐसे घटिया जगह हम लइके आए हैं। शांति का नाम न लियो, चाहे जवन शांति हुए, चाहे जहाँ शांति हुए, उनका हम नाम नहीं सुना चाहे बिल्कुल, ठीक है? वैसे कुलबुल जी, आपकी शादी को कितने दिन हो गए हैं, कुछ बताएंगे कोर्ट को इस विषय में? साहेब, 11 साल होइगा, 11 साल, मतलब यह जान लो जैसा लागत है कि दो तीन चार जिंदगी हमार बीत गए है 11 साल में, तुमसे काव कह दे और हम। अरे नहीं भैया, हम आपका नाम राष्ट्रपति पदक के लिए देने वाले हैं। 11 साल का लंबा समय आप कैसे झेल ले गए भैया? यहाँ 10 मिनट मुश्किल हुआ चला जा रहा है। ऐसा है कुलबुल जी, कोर्ट की तरफ से आपको 30 दिन का समय दिया जाता है। आप 30 दिन में एक बार पुनः प्रयास करिए। अगर फिर भी आप ये चाहते हैं कि आपको अलग ही रहना है, तो 30 दिन के बाद दोबारा हाजिर हो जाइएगा, हम प्रयास करेंगे।